ए बाबू। का हो? एक काम करा, तू बैठ जा। अरे नाहीं, हवा कम देखाता हमें, पंचर वंचर होइ जाई तब? अरे पंचर होइ जाए, हम फिर बनवा लेब, तू बैठा, तोहार तबीयत ठीक ना जनावा, बैठा बताई, बैठा। अच्छा। बैठ जा, बैठ जा, संभाल के बैठ जा, हम लइ चलत हई। तोहार तबीयत ठीक ना, ज्यादा पैदल चलबा और बीमार होइ जाबा। जाऊ भैया, चल। चली? अरे आराम से ले, गिराए अरे जिन। टेंशन जिन ला, हम चलत हई आराम से। ए भैया, हउआ भर लेता, कितना दूर बा भाई? अरे यहीं बा, अगवा भाई, लइके भर ले तू। गजब जमाना आइ गवा बाटे, बाप भैंसा अस बैठा बा, बेटवा बेचारा खींचत आटे। अरे। ए भैया, एक काम करता हूँ, बैठ यहीं पे जाने, देखा सब का बोलत है, बैठ जाता हूँ। अरे राजू, दुनिया समाज के काम है, कहे के हवा कम बाटे, साइकिल खराब होइ जाए। अरे इतना कम ना बे, बैठे, बैठ के ले चल, बैठ। चल अब तू कहते ही है तो बैठ जात ही। रुको जरा, सबर करो। बैठा रहा संभाल के, हाँ? बैठा रहा, बैठा रहा संभाल के। अगवा हवा भर लिया जाए। अरे राम, बपवा पुतवा दोनों पागल हैं। देखा, दोनों लद के साइकिलिया जात हन, बेचारी साइकिलिया के दशा ना देखत हन। पागल का जन। ए, रुक बेटउआ, रुक, रुक, रुक। ई सब कहाँ कहाई फाने बा? चल पैदल ही दोनों जने चलाई होई, चल। हम ना बैठब, चल पैदल। और राजू, तू ऐसे सबके सुनबा, ई तो दुनिया है, दुनिया 10 तरह के बात करत है। अरे जी, जौने मिला था कुछ ना कुछ बकबकाता है, चल पैदल ही चल, साइकिल बनवा लिया जाए बढ़िया, तब फिर दोनों जने बैठ के चलब, चल। चल, तो पैदल ही चल। डॉक्टरिया तो नजदीक आइया होए ना। हाँ, बा भाई। चल। चला, थोड़ा दूर और रह के बाट है वहाँ। तो दुनौ सराय पगलई हैं का, साइकिल रह के बाप पुत पैदल जात हैं। जवन कलयुग आइ गया बा, धन्य हो प्रभु। आवा, कहाई वाले सब कहते ही रहेंगे। ए बेटवा, ए। का? एक काम करता है, ये मंदिरिया बा, यही साइकिलिया खड़ी कर देते। चलते हम तो पैदल ही चली जाने। चढ़ के आवत रहे, तब वो कौनो न कौनो सरे कुछ बोलत रहेन। हम भाई अकेले ही बैठा रहे, तब वो कुछ न कुछ बोलत रहेन। हम दोनों जने बैठ गए, तब वो देखत है कुछ न कुछ बोलत रहेन। तो एक काम कर भैया, साइकिलिया वहीं खड़ी कर दे, चल पैदल ही चलाए। हाँ, वही डॉक्टरिया बा ना, अब नजदीक आ। अरे राजू बाबू, ही बताओ पहले हमका, ऐसे दुनिया समाज के सुनबा अगर ना, तो हम दवाखाना ना आई, पागल खाना चला जात, समझा? कि दुनिया है, दुनिया जे 10 तरह के बात करत है, सुने के सबके चाही, करे के अपने मन के चाही, अपनो दिमाग कुछ लगावे के चाही। बात तो सही है। ई समाज तो है, है, उनका सबका का करे के है? तकलीफ तो हमें सबको होए ना। चल, चल, लौटानी हवा भर के चलाई होए, चढ़ के आवा जाए, चल। चढ़ के आवे, ऐसा सबके जिन सुने, बैठा तू जौन आया, चलता ही लेके, बैठा, बैठा, सबके सुनबा ना, तो ऐसे पागल हो जाबा। तबीयत खराब, और तबीयत खराब हो जाए। हाँ भाई। हाँ, बैठा। बैठा। चल भाई। बैठा, ई समाज दुनिया जानता है, जई रिकिम के मनई हैं, तई रिकिम के बात सब करत हैं। चल, सबकर सुनबा त हम सब पागल हो जाबे, पागल कह दिए सारे हम सब। चलो बताई।